मोटका, अब का हाल बा? ठीक ठाक लागत बा कुछ? हाँ, अब तनिका ठीक लागत बा। बहुत बहुत परेशान रहन, पूरा देहिया भर टूटत रहा, बहुत पिरात रहा। अब आराम बा, ग्लूकोज चढ़त बा ना, इससे थोड़ा ताकतियो लागत बा। ठीक बा, तू आराम करो, हम डॉक्टर साहब से तनिका बहरवा मिल ली, कब तक डिस्चार्ज करिहें तोहार। ठीक बा, ठीक बा। अरे सुनो, तनिका चार ठो समोसा ले आवते हो, मना बड़ा अकिलात रहा, चार ठो समोसा खाई लेत। अरे बाप रे, तू इतना बीमार है, वो चार ठो समोसा तू खाबू? हाय रे दादा, कौन मेर तू बीमार बाटी दादाई? तू हहरे लाग्यो, हहरे लाग्यो, तनिके हमार तबीयत का ठीक लागे लाग, चार समोसा मंगाए तू हहरे लाग्यो। जहाँ हम 10 समोसा खाई थे तो चार मंगाए लिए, चार तुम्हें ढेर लागत बा। हहर दियो। आज हम यह हालत पर पहुँची है ना, तो तोहरे नाते, तोहरे नाते। हमार जियब दुश्वार कइ दिहे बाटे। ठीक बा, चली थे घरा तब बताई थे। अरे, ई तो दादा जियब हमार दुश्वार किहे बा, कहत बिया हम एकर जियब दुश्वार, हम एकरे सामने बोल कहाँ पाई था। ले आवत है दादा, चार समोसा नहीं तू 10 समोसा खाओ, तू यहीं रहो, ज्यादा ठीक बा। ठीक बा, हम जात बाटी, लावत है समोसा। ई दहिजरक पूत बनवरिया नास काटा, बताओ, हमें चार ठो समोसा करती ताना मार दीस। एकर अलावा हम चार समोसा खात तो हमारे पानी हो जाई दहिया भरे में। मम्मी जी, अभी आप कैसी हैं? अरे हम तो ठीक है बच्चा, कम से कम 10 दिन भर तू हमें चली आयु देखे तो। ये बहुत बड़ा उपकार कइ दियो हमरे ऊपर। का करे आयु है हमसे मिले कि मर जाइए मोटका तब मजा आवे? अरे नहीं मम्मी जी, मैं ऐसा थोड़ी ना चाहती हूँ कि आप मर जाएं। मैं आपका हालचाल पूछ लेती थी पापा जी से और झिनकू से। आज इधर ही मॉल में शॉपिंग करने आई थी ना, तो मैं सोची कि थोड़ा आपसे भी मिलती चलूं। चली जाओ तू हमरे सामने से। अरे तू चली जा, तुम्हें देखे हमार खुनवा खौल जाई। तू चली जाओ, तू शॉपिंग करे आए रही है दादा रे। यहाँ हम मरत हई, हम 10 दिन से अस्पताल में भर्ती है। यस पतो हमार बा, बाप रे, शॉपिंग करती बा। अरे तू चली जा यहाँ से, नाहीं तो हम काव कर डारे बेका, तू जान नहीं पाबू। तू चली जा हमरे सामने से, हमरे सामने से तू चली जाओ। अब आज के बाद अपन मुँह हमें देखाऊ ना, तू चली जाओ यहाँ से, तू चली जाओ। अरे मम्मी जी, आप तो नाराज होने लगी, मैं ऐसा क्या बोल दिया आपको? अब जो शॉपिंग करने आई थी तो बता दी, वो भी गलत हो गया। आपसे तो कुछ बोलना ही गलत ही है, क्या करूँ मैं? ठीक है, तू हमरे आँखी के सामने से यही लागे चली जाओ, यही लागे चली जाओ, चली जाओ, चली जाओ। अरे बहुत कुछ अनर्थ हो जाए, नहीं हमरे आँखी के सामने चली जाओ। ठीक है, मैं जा रही हूँ, आपको बहुत परेशानी हो रही है, मैं जा रही हूँ। मैं गलती की आके ही, मुझे तो आपसे मिलना ही नहीं चाहिए था, आपके पास आना ही नहीं चाहिए था, मुझसे ही गलती हो गई। अरे हमार दादा, एक से एक हमें परिवार मिला है, पतोह मिली बा ई मेर, बनवारी मिला है ई मेर। हम केकरे भरोसे जिंदगी आपन काटी? जे मिला मिलिन हमें तय मिला, एक से बढ़ के एक मिला है। हे भगवान, हमें उठाए लो प्रभु, हम का करी प्रभुनाथ, ये जिंदगी एक हम का करी? एक ठो सास बा हमें, वो तो फूटी आँखी नहीं ताका चाहत। दो ठो देवरान ही, उन्होंने वैसा ही, हम केकरे भरोसे रही? लियो, तुम करती समोसा ले आन, खाई लियो। अरे जरा जा दहिजरू पूत, तोहार समोसा, हम तोहार समोसा खाब? अरे अब तोहार समोसा ना खाब, जाओ खवाई दे जेका खवावे के हो। अब ना खाब, हम देखे आयो भर ना, अब जाओ यहाँ से, चला जाओ अब हमरे आँखी के सामने से तुम। हेलो, हेलो, हाँ, आवाज नाहीं आवत बा। अरे ठीक बा, अच्छा हम बहरवा आवत बाटी, तब बतुआइत है। ठीक बा, रखो। केसे बतुआत बाटे? केसे बतुआत बाटे? तोहार आवाजिया नाहीं आवत बा, आवाजिया नाहीं। केसे तू बतुआत बाटे हो? तू केसे बतुआत है? अरे केउ नाहीं, गजोधर रहीन, केउ नाहीं, और के रहा की? केउ नाहीं, गजोधरे रहीन, और केसे बतुआब हम, केसे बतुआइत है? तुमसे कुछ बोलब पाप बा? ठीक बा, हम जात बाटी। अरे जाओ, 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 हमें केहू काम नहीं है, जाओ। माता जी, आज आपकी छुट्टी है 12 बजे, आप किसी को अपने घर से बुला लेना और आज आपकी छुट्टी हो जाएगी। ठीक है बहन जी, ठीक है। देखत है भैया बाबू, हम अस्पताल में भर्ती रहन, केउ हमें लेवे नहीं आए। ई मेर तो हमार परिवार बा भैया बाबू। ई मेर हमार परिवार बा। अरे ये ललकी, ये दखिनहवा, अरे तोन्हन तो निकरि आओ। अरे हमार जिज्जी आइ गयू, आइ गयू जिज्जी, आइ गयू। हाँ, आइ गएन, आइ गएन। अरे तोहरो लोग के चेहरा पर लागत बा खुश नाहीं भा हऊ। आइ गएन बहिनी, आइ गएन, का करी? अरे जिज्जी, अस काहे कहत बाटू? इतना दिन नाहीं रही, हमरे ही लोग जानत बाटी कैसे हमरे लोग दिना काटेन है। बैठो जिज्जी, बैठो, कुछ खाना दाना लाई, बैठो। ठीक बा, चलो दीदी, कहती चाय पानी, कुछ खाना पानी लेके आई, चलो। का हो, आइ गयो? अरे, एक दाईं बलाए लिहे होतिउ, आइ गए होई सर सामान लावे। काहे अकेले चली है रिस्क के नाते? का हम अचला ना आइत का, मर गए रहन कहूँ का? रहन नाई? तू तो हमसे बोलेउ ना निबहुर गाड़ू, तू तो हमसे बोलेउ ना, बात ही ना किहो। अच्छा, ई बताओ, केकर फोनवा रहा? पहले फोनवा अपन हमें देखाओ तो बताई। तू फोनवा हमें देखाओ अपन। आई ये कंटाइन हमरे जीव के काँव काँव करे, आई ये कंटाइन। काहे मने में बोलत बाटे? जौन बोले के बा तौन सुनाई के बोलो, मने में ना गरियाओ। जौन बोले के बा तौन मुँहे बोलो। हेलो, हेलो, हाँ, आवाज नाहीं आवत बा। ठीक बा, बहरे आई थे तो बात करी थे। हेलो, हेलो, आवाज नाहीं आवत बा। ठीक बा, ठीक बा, रखो, आई थे तो बात करी थे। अरे, कौने से इतना बतुआत है तू? कौने नास काटी से बतुआत है तू? हमें बताओ, कही तो मोबाइलिया देखाओ, मोबाइलिया देखाओ, तो तोरे सुनात है ना ये? हम तोहार मोबाइल तुमसे कहियो कहेन कि तू देखाओ? आपन मोबाइल हम काहे देखाई? हमरे तमाम दोस्त हैं, यार हैं, तो हम केहू से बात ही नाहीं करब, तुम्हार बात करब रोक लेबू? इतना हम तोहार गुलाम है, तू काव समझत ही हो? हम जात है, तुसे बकवास करे के हमरे पास टाइम नाहीं बा, बहुत लोग हमारे इंतजार करत बाटी। अच्छा, ठीक बा निबहुर गाड़ू, तू जाओ, जाओ तू निबहुर गाड़ू। ठीक बा, हमहू पता लगाए के रखम। हमहू जेकर बिटिया होई ना, तोरे नसिया नसिया से पता लगाई लेब कि कैसे तू इतना बतुआत बाटे। हम अस्पताले में रहेन तो तू बतुआत रहे, घरे आए तो तू बतुआत बाटे, तू का जानत बाटे? अब तो हम ठीक होइ गए। देखा, देखा, हम ना पता लगाई के तोहर अब उनके हालत ठीक किहन तो कहो का। हम जात हई, तू बड़बड़ाओ, बड़बड़ाओ तू। ये ललकी, ये ललकी, कहाँ मर गए? जल्दी आओ तो, ये ललकी। का भे जीजी, का भे, का भे, का भे जीजी, काहे ना चिल्लात हो तू? का हो गया आखिर? अच्छा ललका, तू हमें एक बात बताओ, सही सही बताओ, तनिका भी झूठ ना बोलियो कि जब हम नाई रहेन तो बनवारी कैसे हरदम बतुआत रहे, हरदम फोने बतुआत रहे कि नहीं? तू सही सही बताओ, तू के दाई देखी हुआ और जितना दाई देखे हुए कुल बात हमें साफ साफ बताई दो आज। अरे हाँ जीजी, ये बतिया तो तू सही कहत हो। हरदम, हरदम भैया बतुआत रहीन, हरदम। जब देखो सोवत, जागत, खात, पियत, का जनी कैसे बतुआत ही, हरदम बतुआत रही। हमहू ये सोचत रह, तो हम तो जानत रहे जीजी से बतुआत ही। अरे हमें का पता कैसे बतुआत ही। अच्छा, ई बात बा। ठीक है, तो हम अब गाँव पता करी थे कि यस बा, कैसे बतुआत ही हरदम। ठीक बा, चलत हई जीजी, गइया के तनिका चारा डार दी। ठीक बा, चलो, चलो, ठीक बा, चलो काम करो। आज मोर नैना बेदीना भए बिना बालम की रात। अरे आज मोर नैना बेदीना भए बिना बालम की रात। हेरत है हमार झुमकवा, का जानी कहाँ बा, वो मिलता नाहीं बा। का जानी कहाँ धई दिहन भला झुमकवा हमार, कहाँ बा? गइला तू हमरा करेज कुहुकाई के, प्यार में दई के धोखा। हे हो दगाबाज बनवारी, हे हो दगाबाज बनवारी, हे हो दगाबाज बनवारी। अरे हमार ई झुमकवा लागत बा बनवरिया दई दीस। अरे बनवरिया दई दीस हमार झुमकवा, हमार झुमकवा केहू के दई दीस ददई। अब हम का करी, हमार झुमकवा नाहीं मिलत बा। बहन जी नमस्ते। अरे तू के हो, कहाँ से आए बाटिउ, हमसे नमस्ते करती बाटिउ? अरे हम बनवारी के फ्रेंड हैं, बनवारी कहाँ है, उनसे मिलने आए हैं। हमारे लिए बहुत सुंदर झुमका एक लाए थे, वही धन्यवाद बोलने आए हैं, लेकिन वो मिल ही नहीं रही है, पता नहीं कहाँ चले गए हैं। अरे ये डैनियो, तू हमार झुमकवा लइके तुहे बनवारी दई दीन। अरे रुका तू, हाँ तोहार हम एक एक बार चश्मा ना फोड़ दियन। अरे रुक, रुक त तोर हम बार झाड़ के और कटवाए के जौन जुल्फी आए बाटिउ ना, इहे कटवाए के आए बाटिउ, तू बनवारी के ऊपर डोरा डारती बाटिउ। अरे रुक, रुक त, रुक तोर तो हम, रुक, आज तो तोर बार बीनी डारब हम, एक एक बार तोर बीनी डारब। रुक त, रुक त, भागे ना, रुक, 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 रुक तो, रुक त, डइनिया चश्महिया, तै आए, हमें झुमका तोरे बनवारी दीन गिफ्ट। अरे बनवरियो का तोरो, आज तो हम देख। अरे ये तो मुझे पागल औरत लग रही है, इसको क्या हो गया? ये तो दौड़ रही है मेरे पीछे। भागूं बाबा, यहाँ ये क्या है मुसीबत आ गया है। अरे भागूं, भागूं, भागूं यहाँ से, पता नहीं किस आफत के पास में आ गई। अरे कहाँ भागत है, अरे कहाँ भागत है? रुक, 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 ते कहाँ भागत बाटे? रुक, रुक, तोर तो आज हम, रुक ते, रुक, रुक, रुक जा, रुक। अरे काहे भाग गयू, काहे भाग गयू? आज तुहे चीर फाड़ डारित हम, तू काहे भाग गयू, काहे भाग गयू तू? तुहे चीर फाड़ के हम तब छोड़ित, रुक जा तू। आज इतना गुस्सा में है कि तुहे चीर फाड़ डारब हम। अरे बनवारी, तू कहाँ है? जल्दी से घर में आई जा, जल्दी तू आई जा, जल्दी तू आई जा। तोहार अगर दिन ठीक हो तो तू जल्दी आई जा। नाहीं, आज हमसे बुरा तो केउ तोहार होई नाहीं। तुहूँ भुलाई जाबो केउ मोटका के पाले परा रहे ना, हमहूँ भुलाई जाब केउ बनवारी रही। अरे मोटका, अरे मोटका, हम आहई खेते में, काहे तू हमें परेशान कइके धई दिहे बाटिउ? अब्बे आइब, काहे तू हमार जियरा एकदम लई लिहे बाटिउ? हम आहई खेते में। आओ नास काटू, तू आओ, आओ तू आओ, एक बात तुम्हें बताइत है। ठीक है, तब तक हम सोवत बाटी, तू आओ नास काटू। तू जेका झुमकवा हमार दिए हो ना, वो जुल्फहा आए रही। तू आओ तो बताइत है तुमका हम। भैया बाबू नमस्कार। ये हमार वीडियो अगर आप लोग का पसंद आई तो हमार वीडियो ज़्यादा से ज़्यादा लाइक किहो, शेयर किहो, सब्सक्राइब किहो और हमार सपोर्ट किहो। अब सब जने सब्सक्राइब कर लिहो ताकि हमार वीडियो जल्दी जल्दी फिर तोरे लगे पहुँच जाए और बेल आइकन भी दबाई लिहो। ठीक बा भैया बाबू नमस्कार।